हाँ फूफा, हमका काहे खातिर बुलाए हो? अरे भइया, हम यो बताए रहन, वो तुम्हरी ससुरार हम गए रहन। हमरे ससुरार गए रहो? हाँ। अच्छा। तो तुम्हरे सास ससुर से, उनसे सबसे बात भई। तो वो यूँ कहे लागे कि भइया, मांग जाँच जौन होए, तनी क्लियर कर देउ अपनी। नहीं, नहीं, बहुत सही बात कही। देखो, हम बात साफ कही थे, हम बिचवनिया आन, हमरे जतने बियाह हम करान, कबहूँ ना शादी से पहिले ना शादी के बाद झगड़ा कोई नहीं भवा। नहीं, यह बात सही क्योंकि हम बात क्लियर रखे थे। क्लियर बात सही रहत फूफा, अब दहेजे में का बताए दे? नहीं, जौन तुम्हरा मन होए, तो तुम हमका चाहे लिख के दे दो, ठीक है, और जौन होए तो हमका बता दो, हम भइया लिख के उनका का हम तुमका बताए दी, तो तुम बताए देहो। बताए दो भइया। तो जौन चलत है, वह ले अबे, सुनाओ। हाँ। इधर जो है बात, ई का हम बतावे जा रहे हैं, फ्रिज। हाँ। अब जैसे इतनी गर्मी होती, गर्मी तो बहुत हो रही है। उनकी बिटिया नलका पानी पी पाए इतनी गर्मी में? नहीं पी पाए, तो फ्रिज जो है चाहे हमका। बाद में कहे कि फ्रिज लेके दो, यहाँ तो अपने बिटिया के यहाँ। बात सही। ठंडा पानी पिए का हो तो कह दो फ्रिज दिया है। हाँ। हाँ, हम नाहीं मांगी थे, बता दे उनसे। अच्छा, अच्छा। कह दो दिया हो अपने बिटिया के यहाँ, कह दो ठंडा पानी अगर तुम्हारी बिटिया पिए, हाँ, तो फ्रिज दे दो, ना पिए तो नलका चल जाए, हम नहीं मांगी थे। सही बात है। और? और कूलर। कूलर। इतनी गर्मी होत है, गर्मी तो बहुत। 50, 55 टेम्परेचर जाए रहा है। भइया, बहुत गर्मी। तो उनका बता दो, कूलर जरूर चाहे। चलो। ना तो फिर छत पर ही लेटी हैं, छत पर लेट पाओ तो कोई दो रहा दो कूलर। फ्रिज होई गवा। और कूलर। कूलर होई गवा। और? गट्ठर भर कपड़ा भी हो जाए, हम सबके खेतन में काम करे ले। हाँ। गट्ठर भर कपड़ा हो जाए, उनकी बिटौनी हाथन मांज पे कपड़ा, धोए पे, नहीं धोए पे। हाँ। तो वॉशिंग मशीन जरूरी है। वॉशिंग मशीन है? हाँ। और फूफा, हमका कुछ न चाहिए, दिया है, ये सब अपने बिटिया के यहाँ, जैसे फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन बताए न, हाँ। ये सब उनके बिटिया के काम आसान हो जाए, हमार कोई नहीं आसान होई, हमार कौन आसान होई? हाँ, सही बात है। तो जैसे वो हो गवा, फ्रिज। फ्रिज हो गवा, हाँ। और तके कूलर। कूलर हो गवा, हाँ। और वॉशिंग मशीन। वॉशिंग मशीन हो गई। हाँ। हैं? और मोटरसाइकिल। और डिमांड मोटरसाइकिल। और नहीं का, अब जैसे ससुराल जाए पड़ गया अर्जेंट, हाँ। तो हम लोग यह साइकिल से जाए वाले, साइकिल से उनका 4 दिन में पहुँचा दे, और कहूँ अर्जेंट चले पड़ गया, गाड़ी दे दे, झर रजिस्टर कर, तुरंते उनके ससुराल उनका पहुँचा दे मइके। या बात। आराम उनका ही होए, हमका कुछ ना चाहिए, हमका का चाहिए? चलो फिर मोटरसाइकिलो हम कहि देबे। मोटरसाइकिलो कहि देहो। और कोई डिमांड है? और भइया हमका कोई डिमांड नहीं, जौन देहा तो अपने बिटिया के देहा दे देउ। हाँ। अब वो खुदे जानते हैं का दे वाला, का ले वाला के। और जौन चलत है अपने तो वो तो देबे जौन चलत है, सही के हो। जौन सब पावत हैं, बाकी तुम अपने हिसाब से बता दो, हम यह बात उनका कहि देबे। और सोफा जरूर कहि देहो, सोफा। सोफा। सोफा पड़ा होई कमरा में है तो कमरा में लागी कि दहेज ऊपर आ है। शो बन जाते हैं। हाँ, सोफा इतने शो बन जाते हैं। चार आदमी आके बैठी हैं, हाँ। तो बैठी हैं, उनका मजा आए जी कि यहाँ पर बैठे हैं, हाँ। सोफा पे, हैं? सोफा। कुर्सी उर्सी अब कुर्सी कहाँ चलत है फूफा, तुम है बताओ। अरे, हमरे जमाने में तो खटिया चलत रहे, खटिया डार देते। अब वही जमाना गे, सोफा चलत है, बताए देहो। तो हम यह बात उनसे कहि देबे। यह बात कहि दो, कह दो, दियाहो सब अपने बिटिया के, हमका कुछ ना चाहे। और का? हम भइया खेतन में काम करब, गाड़ी हमका नहीं चलाओ, जब उनकी दुल्हन हमार जाई किधरो, हाँ। तब गाड़ी लेके जाइब। हम तो भइया साइकिल से चल लेते हैं। तो ठीक है, हम यह बात उनसे देब कही। यह बात कहि देहो। समझो? और कोई अगर तुमका कुछ याद आ जाई, हाँ। तो हमका बताए देहो। फोन बताए दिया। कहवाए देबे। हाँ, हाँ। हमारा भइया कहा फर्ज होए। और का? तो हम तुमसे सारी बात पूछे ले रहेन। हाँ। और उधर यूँ ना कहि पाओ कि मतलब फुफ्फा करवाई नहीं है। अब बढ़िया नहीं भा, मजा नहीं आवा। कमी रह गई, कमी ना रहे चाहिए। कमी कुछ नहीं रही, बस इतना और करवा दे तो। हाँ। नाश्ता, नाश्ता बढ़िया कराओ। नाश्ता जो है, तुम टेंशन ना लो। तो ठीक है भइया। ये सब वीआईपी सब से इंतजाम सब रखी हैं। अरे शादी में, हाँ। फुफ्फा, तुम हमार बिहाव तय कराए हो, पक्का पॉड़ कराए, हमका तुमरे पर भरोसा है। तुम जौन करिहो सब ठीक है होई। देखो, उधर तुम्हरे हुआँ, वो का करे, नंगुआ केरा बियाह। हाँ। कोई कमी रहे? कोई कमी नहीं, हाँ? बहुत बढ़िया इंतजाम रहा। कतना दहेज पे? बहुत। हैं? घर में रख नहीं पाए, अत्ती जगह नहीं रहा कि दहेज रख पाए। सही कहे, सही कहे। हैं? बस अत्ता बता दे और हमका डिमांड भइया हमार कोई नहीं है दहेज के। हाँ। ठीक फूफा। सही है, ठीक, हम बता दे। ठीक, फिर हम चल रहे हैं, घर पर काम है। चलो, चलो, तुम ठीक, जाओ। सलाम। वालेकुम सलाम भइया। जी का भइया तगड़ा दहेज चाही, हमसे संपर्क करो फटाक से, बढ़िया से बढ़िया बियाह कराए देबे। और पेज फॉलो कर लेहो लेकिन, और यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लेहो ना, बियाह जे तुरवाइयो हम, यहू समझ लेहो। और जी का भइया बिहाव करे का है, वो हमार वीडियो देख के हम लाइक कमेंट शेयर करो, दहेज कैसे मांगा जाते हैं, यू हमसे सिखाओ। सब सिखाइब हम सब। हाँ। हाँ, पेज का फॉलो जरूर कर लो, यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लो। फॉलो कर लो, यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लो, नाम है फंजोयल टीम। कमेंट करके बताओ कि का कत्ता दहेज चाहिए, सबका दहेज देबै बे। दहेज में तुमका का मिला है अभी तक, यहाँ बताओ। सब देबै।